हम सुता ताड़ चानी लगा के मच्छरदानी रजऊ। हम सुता ताड़ चानी। का हो बही, तोका बाल दिया बब्बा। देखात नाहीं है का? मैं तो तू अपने बगलिया मने तू मुड़वा चढ़ाई देबो का? बहुत ससुरारी जात रहे मर्दे, कपड़ा भर पूरा हमार गंधाई गया। जैसे ज्यादा ना बोला, उल्टा सीधा ठोक के फिर उल्टा सीधा गारी ना तो ना मार तो बाल दिया तू का। से कही थे कि हारन मारे तो तू ना बगलिया तो अब तोहार बहुत होई गया, बता ससुरारी कौने मुँह लेके जाई बाबू, कौन में कपड़ा भर पूरा हमार गंधाई गया बाबू। हाँ, तो ज्यादा ना बोलो तू। हम मारी था, तू ना सुनात है बाबू। मने तू पीछे में ठोक दियो, देखत था हमार, मने हमार लुंगियो फाट गया। ऐसन कुल काम ना करो बाबू। तुहे तमनो सारन हम मारी थे, नाई तो बगलिया तो बाबू का करी? हैं? तुहे बगलिया तो चाही। अब हम चलित हन और ज्यादा परेशान ना करो। हे दादा, हे भैया, हे बाबू, हे दादा भैया, बाबू, हे भैया, ई रास्ता का कहाँ कहो? जाता भैया? का कहो? ई रास्तवा कहाँ जाता भैया? तो अन्हरान है तो का करे मोटरसाइकिल चलावत हो? आय? ठोके कत्ती, चटवाए दिहो, ओकरे बाद महिया अन्हरान हो। ज्यादा ना बोला करो। लागत है दोनों कनोक बहिरे का। हम रास्ता भुला रहे से पूछे, दोनों कनोक बतौते ना है। ए भैया, ईटवा रास्तवा जात हाँ, है। नाहीं नीक हो तू, ना तोहार स्वेटरवा नीक है, ना पैंटिया नीक, ना मफलरवा नीक है। अरे भगवान, हम तो मर गए दादा, तमनो पूछे से का पूछे दादा, तू का बताओ तो भैया हमार। ज्यादा ना बोले हो। बाबू, का हम तुमसे पूछे थे दादा, का तू बोलत हो? अरे भैया, तू दोनों कनोक बहिर हो का? जैसे गरियाए ना, ना, मार देबा, बलि जाबो तू अब्बे। बहुत बोल लिहो अब। ठीक है? लागे दोनों कनोक तू हो बहिर। का कहो? तुमसे पूछे, तू बतौते ना है कौनो चीज यार। नालवा गहिर है कि ना गहिर है, हमें का पता? नगर पालिका में जाए के पूछो, हमसे का पूछत हो तू? ये ऐसे सारे से हम रास्ता पूछी थे, पहिरा सारे से बतावत ना है, तमने से तू सुनबे कि ना सुनबे? जैसे बहुत बोल लिहो तू अब। तो तेरे बहुत बोल लिहो तू अब। तमने से हम पूछी थे। हाँ, तू बहुत बोल लिहो। सारे तमने तू रास्ता पूछी तो बताओ ना, तमने रास्ता। अब तू सरव, तू सुधर जाबो, नहीं तो हमके फिर करो। बस बढ़िया करो। सर बता दी थे। तू बढ़िया, जाबो तू। तू बढ़िया करो, जवन लाइन पर आइ गयो। हाँ, हम तो तू हमसे माफी मांग लियो, बहुत बढ़िया करो। अपने जिंदगी का जान लियो, तू खुशामद करो, एका जान लियो तू। अब चली थन हम, लेकिन तू बहुत बढ़िया करो, जवन माफी मांग लिहो तू हमसे। अब तड़चानी लगा के मच्छरदानी रजऊ। अरे भैया, ए, ए बहिरे है काई? अरे भौजी बुलाइन है, सिलेंडर खतम होइ गए। सिलेंडर खतम होइ गए? कैसे भैया खतम होइ गए? हाय रे बपई, अबहीं सुबेरवा हमरे संगरी तमाकू ठोक ठोक के खियाया हन, और वही दुनिया सिलेंडर खतम होइ गए रे दादा। अरे बहिरे के हम कैसे समझाई? हाय रे भौजी बुलाइन, गैस खतम होइ गए। भैंस खतम होइ गई। हाय रे बपई, अबहिन हम मछरी बेच के हम 61,000 के भैंस लान दादा, और बतावत हो भैंसिए खतम होइ गई। अरे घरा जाबो तब पता पइबो ना कि का भय है। हाँ ठीक है, तू चलो। हाँ। और गउँवा में चमार अमार करो, भैंसिया लइके चलो, हम आई थन। अच्छा। हाँ ठीक है, तू चलो और का। पता नहीं कैसे तुम्हें भौजी झेलत होई हैं। अरे अंकित भैया नमस्कार। का कहे? तू आहा हमसे मार करे? ई का वो? तोहरे खेत में भैंस का चली गई, तू सराप दे जो हमार भैंस मर गई, 61,000 के लाए रहे हन, और तू हमसे आहो मार करे? देखत हो बहू, अब तू ना होते तो गउँवा वाले काव कहते कि बताओ बहिरे से जाए के झगड़ा करत है। हैं? अरे हम तो आए रहे नहीं पूछे कि बहू का घास वास उखाड़त हो। ए, ज्यादा ना बोलो। ई का हो? तू बहुत बोल लिहो, बताए दी थन अब। अरे तू उखाड़ो, और उखाड़े तोहार खानदान, हम तू उखाड़त देखाई थन। अब देख लियो, बहुत होइ गई, बहुत बोल दी सी, अब अरे, रहै दे, जाए दे, बहिरे बहू, ए, रहै दे भैया, जाए दे, बहिरे बहू, ए, ए, रहै दे, बहिरे ना मारो बहू, ए। अरे, का होइ गयो? अरे, भाग भैया। अरे बहिरू, बोल दे कुछ चैनल के बारे में। भैया, नमस्कार, प्रणाम। और भैया, ये हमार चैनल हुए अपना कॉमेडी शो, एका चैनलवा आप लोग सब्सक्राइब कइ लिहो और भैया बेल आइकन दबाइ लिहो, ताकि हमरे लोग वीडियोवा डाली तो आप में पहुँचा टुक टुक। और भैया तुरंत ओका लाइक मारो और तुरंत कमेंट लिखो। और भैया, अगर हमरन से कौनो गलती होत होई तो उ कमेंट कइके बतायो, ओकर हमरे सुधार करब भैया। और एका लंबी से लंबी शेयर करो और हमरन का ई फेसबुक पर भी पेज है, एका भैया वहू पहिया लाइक, कमेंट और शेयर करो और फॉलो करो भैया।